जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमार भैया देखे वाले जौन दर्शक हैं, हमार जौन देवी देवता के तुल्य में हैं, जल्दी जल्दी आई जाएं। आज बहुत जबरदस्त अवधी समाचार लइके आई गई। सुल्तानपुर और आसपास के इलाका में आज राजनीति, हलचल, अपराध पर कार्रवाई, मौसम का बदलाव और विकास कार्य का मुद्दा खूब चर्चा में रहा। कहूँ पुलिस के बड़ी कार्रवाई में 90 लाख के कीमत के गांजा पकड़ा गा, तो कतौ अदालत के सख्त रुख से पुलिस महकमा में हलचल मची गई। इधर लम्हुआ में जन चौपाल के दौरान विधायक के खिलाफ नारेबाजी चर्चा का विषय आज दिन भर बनी रही। पुल निर्माण में दरार का मामला भी गरमाई गया, जबकि मौसम बदलत झमाझम बरसात से लोगन के राहत मिली। इस सबके बीच प्रभारी मंत्री गिरीश चंद्र यादव सरकार के योजना और देश के आर्थिक मजबूती का दावा करत नजर आ रहे हैं। ये भैया खबर आज शुरुआत आई पर तो पहले हम संक्षेप में बताई दी। सुल्तानपुर में एसटीएफ और पुलिस 360 किलो गांजा पकड़िस, एक तस्कर गिरफ्तार। अदालत एसएसपी हरेंद्र कुमार और सीओ अखिलेश वर्मा का बतौर अभियुक्त तलब केहे बा। लम्हुआ जन चौपाल में विधायक सीताराम वर्मा के खिलाफ ग्रामीणन के नारेबाजी भय जम के। गुदरा घाट पुल में दरार का मामला गरमाई गया। वरुण मिश्रा कांग्रेस पार्टी को एफआईआर की मांग केहे हैं। तेज आंधी और बरसात से सुल्तानपुर का मौसम बहुत बेहतर सुहावना होइ गया। प्रभारी मंत्री गिरीश चंद्र यादव कहें कि मोदी सरकार वैश्विक संकट का मजबूती से सामना करत हैं। अब भैया विस्तार से खबर सुन लिया। पहले सुल्तानपुर के 90 लाख के गांजा बरामद वाला मामला बतावत ही। सुल्तानपुर पुलिस और एसटीएफ को बड़ी सफलता हाथ लगी। चांदा थाना क्षेत्र में बरहनी मोड़ पर प्लाजा के लगे ट्रक में छिपाई के लइके जात रहे 360 किलो गांजा बरामद भा। पुलिस का मुखबिर ई गांजा की कीमत करीब 90 लाख रुपया आंके बा। बतावा जात बा कि खेप उड़ीसा से अयोध्या और बहराइच सप्लाई खातिर लाई जात रही है। पुलिस एक अंतरराज्यीय तस्कर का गिरफ्तार करके पूछताछ करत है और पूरा नेटवर्क खंगाले में पुलिस जुट गया है। भैया, आई जाए दूसरी खबर, अदालत का सख्त रुख, एसपी और सीओ तलब भा हैं। तो प्रधानी चुनाव रंजिश से एक जुड़ा मामला रहा है और ओहमें एससी एसटी एक्ट मामला में स्पेशल कोर्ट बड़ा आदेश दे रही है। अदालत तत्काल एसपी हरेंद्र कुमार और सीओ अखिलेश वर्मा का आरोपी विक्रम विवेक सिंह का फायदा पहुंचावे के आरोप में बतौर अभियुक्त तलब केहे बा। कोर्ट कहिस कि जांच रिपोर्ट कई बार वापस कीन गए और क्लीन चिट मिले के बाद रिपोर्ट दाखिल कीन गए। अदालत डीजीपी और प्रमुख सचिव गृह विभाग की कार्यवाही और आदेश में भेज देहे है। ई फैसला से पुलिस विभाग में हड़कंप मचा है। अब यह तीसरी खबर आई जाए, लम्हुआ जन चौपाल में विधायक का विरोध काहे भा है? तो लम्हुआ विधायक क्षेत्र में मलहीपुर गांव में आयोजित जन चौपाल कार्यक्रम के दौरान ग्रामीणन के नाराजगी खुल के सामने आई गई। लोगन स्थानीय विधायक सीताराम वर्मा के खिलाफ नारेबाजी करत नजर आए। ग्रामीणन का आरोप रहा कि सड़क, पानी, बिजली जैसन समस्या पर ध्यान नाय करते। घटना का वीडियो सोशल मीडिया पर वायरल होइ गया, राजनीतिक माहौल गर्म होइ गया। इधर विधायक ई विरोध का विपक्षियन की साजिश करार देता है, आपन गलती न छुपइहैं, विपक्षियन का साजिश करार देता है, ऐसा लोगन के बीच में चर्चा है। चौथी खबर भैया आई जा, गुदरा घाट पुल में दरार का राजनीति गरमाई के बा। बिजथुआ महावीरन धाम के लगे गुदरा घाट पर बनत पुल में दरार पड़े के मामला अब राजनीतिक मुद्दा बन गया है। कांग्रेस नेता वरुण मिश्र कहें कि अगर सरकार भ्रष्टाचार पर जीरो टॉलरेंस नीति की बात हरदम कहत है, तो दोषियन पे एफआईआर दर्ज करे। वहीं स्थानीय जांच समिति पर सवाल उठाए के बाहरी एजेंसियों से जांच करावे के मांग किहे हैं। वरुण मिश्र चेतावनी देहे हैं, कहें कि अगर कार्रवाई न होए तो हाई कोर्ट तक लड़ाई लड़बे। भैया, पचवा खबर आई जा, पचवा मौसम बदला, जौन बरसात भा ओसे एकदम झमाझम खूब बरसा, ओसे राहत मिली सबका। शनिवार का सुल्तानपुर में मौसम अचानक बदल गया। पहले तेज धूप भरी आंधी चली, फिर एकरे बाद करिया करिया बादर धइ छाई रहे चारी वारी से। दिनम एकदम अधियरिया घुप्प होई गए, एकदम ऐसा माहौल बना कि जैसे मनई रात देखाए पड़े लाग। कुछ देर बाद तेज बरसात शुरुआत होई गए, तो बरसात से भीषण गर्मी और उमस से परेशान लोगन के बड़ी राहत मिली है। किसान के मुताबिक ई बरखा खरीफ खातिर फायदेमंद साबित हो सकत है। छठई खबर आई जाए, प्रभारी मंत्री बोले कि भारत मजबूती से आगे बढ़त बा और मुकाबला करत बा। तो आज जिला में दौरा रहा है प्रभारी मंत्री गिरीश चंद्र यादव के, वैश्विक हालात और देश के अर्थव्यवस्था पर सरकार का पक्ष रखें। हुआं कहें कि अमेरिका ईरान तनाव से दुनिया में ईंधन संकट और महंगाई खतरा बढ़ा बा, लेकिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में भारत मजबूती से सामना करत बा। प्रभारी मंत्री विकास योजना में पारदर्शिता और गुणवत्ता सुनिश्चित करे का निर्देश भी देहे हैं। सब अधिकारी मौके पर रहे, मौके जितना संबंधित अधिकारी रहे, सब रहे। तो भैया, ई तो सुल्तानपुर के जौन टॉप खबर रही, ओका बतावत रहे। जल्दी जल्दी आ जा पूरे मंडल का खबर, पूरे अयोध्या मंडल में। अब भैया, एक जने कमेंट करके लिखत है कि अयोध्या में जौन दान पात्र वाला मामला चलता हो पे ना, तो फिर अपडेट बाटे भैया, तो आप जब सुनिहैं तो एका जरूर सुन लेइहैं। तो अयोध्या मंडल के प्रतापगढ़ समेत, अमेठी समेत, जौनपुर समेत सबके अपडेट लेके आई गया ही कि आज के दिन और पूर्वांचल के कई जिलन खातिर मौसम, अपराध, राजनीति और प्रशासनिक हलचल से एकदम भरा रहा। कतौ तेज आंधी, कतौ बारिश, तो कतौ गर्मी राहत, तो कतौ कुछ न कुछ झगड़ा झंझट, तो से एकदम सनसनी फैलत रही है। तो जबकि जौनपुर में साइबर ठगन से बचे खातिर अलर्ट जारी भा। अयोध्या से लेके प्रतापगढ़ तक कई बड़ी घटना के लोगन के ध्यान अपनी तरफ खींचिस। अब हम आपको ओका संक्षिप्त में बताउब, फिर एक बाद विस्तार से बताउब। संक्षेप में का हुआ भैया, जान लें। अयोध्या में झमाझम बरसात से राहत मिली, कई इलाकन में जलभराव होइ गया, इतना बारिश भय। ढेमुआ घाट पर नहात के समय किशोर डूबा, अब पुलिस लाग ओह पे जांच पड़ताल करे। अंबेडकर नगर में लूट का आरोपी नितेश दुबे का जमानत अर्जी खारिज होइ गए। अब भैया, प्रतापगढ़ में व्यापारी मन्नेलाल साहू का गंभीर हालत में मिला, हम पूरी बात न बताए पाउब, हड़कंप मचा। अमेठी में स्मृति ईरानी के नाम वोटर लिस्ट से गायब होइ गए भैया, जांच शुरू होइ गई। बड़ी खबर है अमेठी से, उत्तर प्रदेश देश के बड़ी खबर कि वो अमेठी में स्मृति ईरानी के नाम वोटर लिस्ट से गायब होइ गया और जांच शुरू होइ गया है। जौनपुर में साइबर ठगी और डिजिटल अरेस्ट पर प्रशासनिक अलर्ट जारी भा है। एक बाद भैया आई जा, अब अयोध्या से खबर बड़ी विस्तार में शुरुआत करते ही। रामनगरी अयोध्या में शनिवार की दोपहरिया मौसम का अचानक बदल गया। तेज बरसात से लोगन के भीषण गर्मी और उमस से राहत मिली। हालांकि ये देखा जात बा कि निचले इलाकन में और सड़क में पानी भर गया, आवागमन प्रभावित बा। शहर में कई जगह जलभराव की समस्या देखी गई। इधर ढेमुआ घाट पर नदी के किनारे नहाए गए रहे दुई किशोर, तो गहरे पानी में चला गए, गोताखोर लागे और एकरी बाद सब चलती बा तलाश। एक जने मिला हैं। स्थानीय लोग घाटन पर सुरक्षा इंतजाम बढ़ावे के मांग करत हैं। हम अपने दर्शकन के बताउब भैया, कुछ ऐसे शब्द होते जौन बोले पे थोड़ा सा स्ट्राइक लाग जात है यूट्यूब और फेसबुक पे, यही वजह से शब्दो ना बोल पाई, तो ओका अपन भाई समझ लेवा करें, हमें कुछ बचाव करे का है। अंबेडकर नगर समाचार में आई जा भैया, बहुचर्चित लूटपाट मामला, मुख्य आरोपी नितेश दुबे का अदालत से राहत ना मिली बा। सत्र न्यायालय उनके जमानत अर्जी खारिज कर देहे बा। आरोप है कि आरोपी पीड़ित का लूटे के बाद गंभीर हालत में छोड़ देहे रहे और मोबाइल बैंकिंग से 1 लाख रुपयो ट्रांसफर कर ले रहे। अब बताओ भैया, ये तो बड़ा गड़बड़ है। इधर जिला स्टेडियम में डॉक्टर मंजूर आलम नया जिला क्रीड़ा अधिकारी के रूप में कार्यभार संभाले हैं। हुआँ खेल प्रतिभा के बेहतर प्रशिक्षण और खेल सुविधा में सुधार के बात कही जात बा। अब आई जा भैया प्रतापगढ़ के समाचार। कुंडा क्षेत्र में व्यापारी मन्नेलाल साहू का नहर किनारे गंभीर हालत में मिले हैं, जौन सनसनी फैल गए है। व्यापारी गुरुवार से लापता रहे हैं। अब भैया आगे के पुलिस जांच करती बा, कुछ आशंका जाहिर भा बा, या ठीक है बाबू, आगे पुलिस जांच करे, आगे सब मामला बढ़े। यही बीच प्रतापगढ़ में तेज आंधी और धूल भरी हवा के बीच अंधेरा जैसन माहौल बन गया भैया। प्रतापगढ़ खबर आई अपडेट, तो कई वाहन तो आपन हेडलाइट जलावे के पड़ गया, ना तो एकदम अन्हियार होइ के रहा। बारिश होइ गई, तापमान में गिरावट आई गई और मौसम बड़ा सुहावना होइ गया। अमेठी में पंचायत चुनाव को नई लिस्ट जारी भई, जौने में वोटर लिस्ट से और केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी पूर्व जौन नामे उनके गायब होइ गया, जेकरे बाद मामला एकदम धई के गरमा आई गया। जिलाधिकारी संजय चौहान ई प्रकरण में जांच के आदेश दे दिए हैं कि भाई, ये कैसे होइ गया। एकरे बाद इधर डायल 112 पुलिस के जवान एक जान बचाएं। कैसे जान बचाएं? पारिवारिक विवाद से परेशान युवक फांसी लगावे की तैयारी किहे रहा है, लेकिन समय रहत पुलिस दरवाजा तोड़ के अंदर घुस गए और युवक का पकड़ लिहिस। अब एसपी ऑफिस पुलिस टीम का जौन बचाइस ओका 10,000 रुपया के इनाम दे घोषणा कई देहे है। बहुत अच्छी चीज है भैया ये। अब जौनपुर समाचार आई जा, मानसून के देखत जौनपुर प्रशासन पूरी तरह से सक्रिय नजर आवत बा। नाला सफाई, जलभराव और जर्जर बिजली तार जांच और एकरी बाद जांच खातिर बनावा गए 31 नोडल अधिकारी। जर्जर बिजली तार वाले मामला पे 31 नोडल अधिकारी जांच में बनावा गा हैं। अलग अलग इलाकन में जाई के तैयारी करें, जायजा लें। देखा कई दिन लगावत हैं, जल्दी कइ लें, ठीक है। साथे साइबर सेल जौनपुर लोगन का फर्जी कॉल और डिजिटल अरेस्ट गैंग से सावधान रहे का अपील के बा। तो भैया, ई केवल हम जौनपुर के नाहीं, सबकी ताईं बतावत है। हर व्यक्ति जानत जा, डिजिटल अरेस्ट गैंग से सावधान रहा। अपील वहीं के नाहीं, पूरे देश भरे का अपील है। प्रशासन कहत है कि कौनो अनजान वीडियो कॉल, कुरियर या पुलिस अधिकारी बन के डरावे धमकावे, तुरंत साइबर हेल्पलाइन पर शिकायत कइ दा भैया। बहुत अच्छी बात है, जागरूक रहा भैया, बहुत जरूरी है, सब जने सतर्क रहा। अब भैया देखत रहे भाई सुल्तानपुर क टॉप खबर, एकरी बाद आप देखत रहे मंडल के जौन बढ़िया बढ़िया खबर टॉप करी ओका बताए। अब हम लखनऊ में जौन टॉप खबर है ओका आपसे बताउब और देश के जौन टॉप खबर है ओका आपको बताउब। तो शनिवार 13 जून 2026 के दिन, दिन भर राजधानी लखनऊ में पूरा देश, राजनीति, हलचल, मौसम बदलाव, प्रशासनिक फैसला और बड़ा बड़ा राष्ट्रीय घटनाक्रम से पूरा भरा रहा। लखनऊ में बिजली विभाग के अंदरूनी विवाद पर मुख्यमंत्री आदित्यनाथ खुद समीक्षा बैठक करत नजर आए। काव करें, मंत्री अलग बोलत हैं और उनके चेयरमैन अलग कुछ बोलत हैं, तो झंझट तो खड़ी बा, तो कल लेके पड़े उनका भाई। एकरी बाद मौसम जौन विभाग है, राजधानी समेत 22 जिलन में तेज आंधी और भारी बरसात के अलर्ट जारी किहे बा, तो भैया देखाइन पड़िए। अयोध्या राम मंदिर चढ़ावा मामला हाई कोर्ट पहुंचा है। सिटी स्टेशन रोड व बदहाली पर जनता का गुस्सा फूट पड़ा है। देश स्तर पर भारत सरकार लेफ्टिनेंट जनरल धीरज सेठ का नया सेना प्रमुख घोषित किहे बा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रांस और स्लोवाकिया दौरे पर रवाना होइ गया हैं। असम में वायुसेना विमान दुर्घटना में पांच जवान शहीद होइ गया हैं, जबकि वाराणसी दाल मंडी बुलडोजर कार्रवाई पर इलाहाबाद हाई कोर्ट से रोक लग गया है। अब पूरी भैया विस्तार से अवधी समाचार का हम विस्तार करे चलते हैं। तो ई जौन कुछ रहा है, एका हम बताए। अब के बाद बड़ी खबर कैसे है, बड़ी खबर हम आप सबका बतावत ही कि बिजली विभाग विवाद पर मुख्यमंत्री की बैठक लेहे हैं। उत्तर प्रदेश बिजली विभाग में चलत जौन अंदरूनी खींचातानी बा, एकदम चरम पे आई रही है। ऊर्जा मंत्री द्वारा आरोप लगावा गा, तो मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ शनिवार के बिजली विभाग के वरिष्ठ अफसरन से बुलाए लेहे, कहे, "आवत जा, सब जने बैठक जा, समीक्षा बैठक होए।" ई कैसे है कि मंत्री कुछ और बोले, तोहरे सब कुछ और करा, ई तरीके न चल पाए। तो बैठक में बिजली दर, निर्बाध आपूर्ति और विभागीय व्यवस्था पर विस्तार जौन बा एकदम जम के चर्चा भय और खिंचाई भय। सरकार कोशिश में बा कि गर्मी और मानसून के दौरान जनता के बिजली संकट न झेले के पड़े, एका ध्यान कइला। एकरी बाद भैया 22 जिलन में जौन आंधी और बरसात के अलर्ट जारी भवा, ओकरे बारे में हम आपको जानकारी दे दी कि भारतीय मौसम विभाग और लखनऊ समेत लगभग 22 जिला में 60 से 80 किलोमीटर प्रति घंटा रफ्तार से तूफानी हवा चले और बरसात के चेतावनी जारी भय रही है, जौन देखाए पड़ी है। शनिवार दोपहर के बाद राजधानी लखनऊ में धूल भरी आंधी चली और कई इलाकन में प्री मानसून बरसात दर्ज भय। जौन ई मौसम के बदले से तापमान में गिरावट आई, ऐसे लोगन के काफी राहत मिली, हर जनपद में राहत मिली। अब भैया चर्चित मामला आई जाए, राम मंदिर चढ़ावा मामला हाई कोर्ट पहुंच गया। अयोध्या राम मंदिर में चढ़ावा और दान राशि में जौन ई गड़बड़ी के मामला रहा, कथित गड़बड़ी का आरोप लगा बा मामला, अभी लखनऊ हाई कोर्ट पहुंच गया। दाखिल याचिका में सीबीआई जांच और सीएजी ऑडिट के मांग के उठी है। याचिकाकर्ता आरोप लगाए है कि मंदिर के आर्थिक लेन देन का निष्पक्ष जांच जरूरी है। हाई कोर्ट जल्द ई मामला पर सुनवाई कर सकत बा। जन चौपाल कार्यक्रम आयोजित होइ गया है। केंद्र सरकार अब 12 साल का पूरा होए वाला उपलक्ष्य में लखनऊ नगर निगम द्वारा कई वार्डन में जन चौपाल कार्यक्रम आयोजित किहे बा। यह दौरान स्थानीय जनता अपन समस्या सीधे अफसरन और जनप्रतिनिधियन के बताए, कई शिकायतन का मौके पर निस्तारण करे के दावा कीन जात बा। सबसे बड़ी समस्या भैया अधिकारी और नेता के साथे ही निस्तारण करे वाला, आम जनता संतुष्ट होइ जात, ओके सुनवाई ना होत है। हियाँ आवत सब बतावत है कि भैया सुनवाई ना होत बा, शिकायत पर शिकायत किहे रहा, अधिकारी जौन बा समाधान पर समाधान लिखे रही हैं। तो समस्या यह पे है, ई न होए कि जन चौपाल लगे और काम न होए। सरकार के पे ध्यान करे का है, जन चौपाल होए लेकिन आम जनता का काम होए। तो सिटी स्टेशन रोड पे अब जनता नाराज है भैया, लखनऊ सिटी स्टेशन लगे खराब जौन सड़क भय बाटे, ओकर गड्ढा भय बा, ओसे परेशान है जनता। सड़क पर पानी भरे और गड्ढन के चलत ई रिक्शा पलटत बा, कई जने चोटान है, बाइक सवार वाले घायल भा हैं, घटना भय बा, सामने आए बा ई सब। शनिवार का स्थानीय लोग प्रशासन के खिलाफ प्रदर्शन कई के सड़क तुरंत बनावे के मांग किहे हैं। हम देश को थोड़ी सी बड़ी बड़ी खबर बताई दी आप सबका कि लेफ्टिनेंट जनरल धीरज सेठ बने नया सेना प्रमुख। भारत सरकार शनिवार का आधिकारिक रूप से लेफ्टिनेंट जनरल धीरज सेठ का देश का अगला सेना प्रमुख नियुक्त किहिस है। रक्षा मंत्रालय के मुताबिक जल्द अपना कार्यभार संभाल लेइहैं आई के। सेना में नेतृत्व परिवर्तन का महत्वपूर्ण फैसला माना जात बा एका लइके। और एकरी बाद भी प्रधानमंत्री मोदी विदेश दौरा पर रवाना भए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज फ्रांस और स्लोवाकिया का बहुदिवसीय विदेश यात्रा में रवाना गए। फ्रांस हुआँ राष्ट्रपति इमैनुअल मैक्रों से मुलाकात करिहें, उधर द्विपक्षीय मुद्दन पर चर्चा होए। यह दौरे से प्रधानमंत्री G7 शिखर सम्मेलन में भी हिस्सा लेइहें, जहां वैश्विक अर्थव्यवस्था, सुरक्षा और ऊर्जा संकट पर लेके भारी चर्चा होई। असम विमान जौन अभी अपडेट भा है भैया खबर, पांच जवान शहीद। असम का जोरहाट, असम में जोरहाट है, भारतीय वायुसेना के विमान लैंडिंग के दौरान दुर्घटनाग्रस्त भा है, विमान में आग लाग गए। रक्षा मंत्री राजनाथ सिंह घटना पर दुख जताए, शहीद जवानन के श्रद्धांजलि दे के हादसे में जौन हादसा भा है, ओका जांच करे के शुरुआत होई बा। यही जांच से बड़े खतरा होई बा, सब जांचे जांच होत है, लोगन के बीच में चर्चा होत है कि जांच से कुछ मिलबो करत है, जांचे होत है। वाराणसी बुलडोजर कार्रवाई पर रोक लग गया है भैया, हुआं के लोग कुछ राहत महसूस भय होए अगर तो। वाराणसी के दाल मंडी क्षेत्र में प्रशासन द्वारा चलत बुलडोजर कार्रवाई इलाहाबाद हाई कोर्ट अंतरिम रोक लगाए देहे बा, अंतरिम रोक लगाए देहे बा। कोर्ट के आदेश के बाद स्थानीय दुकानदार राहत का सांस ले हैं, लेकिन जेके बेचारे के धराशायी हुआ, वो का करें? व्यापारी काहे कि बिना पर्याप्त सुनवाई के कार्रवाई कीन जात रही है। हैदराबाद में करंट लागे से कुछ जने घायल भा हैं, गंभीर हैं। तेलंगाना राजधानी हैदराबाद में हाई टेंशन तार के चपेट में आवे से एक्के परिवार के लोगन का भय बा ई मामला। तो घटना के बाद प्रशासन जांच में जुट गया है और बिजली सुरक्षा का सवाल उठ गया है। तो भैया, ई आपके अवधी समाचार रहा है, ये आपके आपन समाचार आए, एका ज्यादा से ज्यादा स्नेह, प्यार, दुलार दें। अब हमारी तैयारी भैया होए वाली है केडी न्यूज डिजिटल पे पूछता है सुल्तानपुर 8:30 बजे। ओके 40 से 45 मिनट कार्यक्रम है भैया, 8:30 बजे से लेके 9 बज के 10 मिनट, 9 बज के 20 मिनट तक कार्यक्रम चले। आप सब जौन हमारे दर्शक का हैं, जौन देवी देवता के तुल्य मा हैं, वो सब भैया जरूर हमें पूछता है सुल्तानपुर में जुड़ें, मुद्दन पर चर्चा करें। ई लाइव कार्यक्रम आम जनता का है, ई छपास रोगियन का न होए, न ई नेता का है, न अधिकारी का है। एमे आम जनता जुड़े, आवे, आपन बात रखें। एक ताईं हमारी अवधी समाचार लगातार चलत है और हमारा जौन डिबेट शो है, पूछता है सुल्तानपुर, वो भैया शाम की 8 बज के 30 मिनट पे चलत बाटे। वो पे सब पे ज्यादा से ज्यादा लोग आपन बात रखे के ताईं आवे, आपन कमेंट लिखें वह मुद्दा पे, न खुल के हमारे फेसबुक और यूट्यूब पे दोनों पर लिंक जात है, वो पे जुड़ें, आपन बात रखें। तो पूछता है सुल्तानपुर की तैयारी करे चलते ही भैया आज, और अब आप सबसे विदा लेबे और ये सोच के विदा लेबे कि आप सब 8 बज के 30 मिनट पे हमारे वह केडी न्यूज डिजिटल के प्लेटफॉर्म पे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम में जरूर शामिल हों। आज हम अपने कार्यक्रम का समापन करब, आप सबसे विदा लेब और ये सोच के कि आप सब जरूर हमरे कार्यक्रम को ज्यादा से ज्यादा स्नेह दइहें। एक बार हम फिर कहब कि हमरे अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। ये आपके आपन समाचार है, ये अवधी समाचार है। देश विदेश तक जौन हमारे हियाँ अवध क्षेत्र के अवध माटी के लोग गाँव हैं, वो सब अपने अवधी भाषा का सुने, अवधी बोली के सुने, भाषा का आपन बोली सुने कि कैसे है। बहुत सारी चीज विलुप्त हो जाती है। हम चाहत है कि हमारे अवधी भाषा, जैसे सब अपने अपनी भाषा के बढ़ावत हैं, बोली बढ़ावत हैं, वैसे हमरो अवधी के बोली आगे बढ़े। तो भैया, आज ये कार्यक्रम का समापन की ओर ले चल रहे अवधी समाचार का। कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आप सबके सामने फिर हाजिर होबे। अब चलते ही पूछता है सुल्तानपुर की तैयारी करें 8:30 बजे। आप करेक्ट 8:30 बजे हमारे जौन दर्शक लोग हैं, हमरे वह कार्यक्रम में जुड़ जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करब शुरुआत कर दें। बेहतरीन कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर, और जौन टाइम पर चलत बा, वो अवधी समाचार है। हम टाइम पर लाइव ही अवधी तक पर हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल, और कल फिर बेहतरीन अवधी समाचार आप सबके सामने लेके आउब। हम आप सबसे विदा लेते ही ई उद्देश्य से कि आप सब जरूर पूछता है सुल्तानपुर हमरे 8:30 बजे से शामिल हो, जौन लगातार रोज अपने 8:30 बजे के समय पर चलत बा। पहले 8:40 पर रहा है, 42 पर रहा, अब ओका धीरे धीरे 8:30 पर कई रहे है, चूंकि 40 से 45 मिनट कार्यक्रम होए और 9:10, 9:15 तक छुट्टी मिले कार्यक्रम से। और हमें चूंकि मेहमान लोगन के काफी कहना रहा कि आप समय से का सब करें यही समय पे, तो हम कहे, "ठीक है भैया, आप के आई, जनता कार्यक्रम आए तो जनता ही सुने, जनता ही देखे।" तो हम कहे, "ठीक है भैया, आप समापन करबे अपने यहाँ अवधी समाचार का और आप सबसे लेब विदा। कल फिर हाजिर होब और अबहीं 8 बज के 30 मिनट पर फिर हाजिर हो चलते ही केडी न्यूज डिजिटल पे, तो वह आप हमसे मुलाकात करें और जुड़े हमरे साथ। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।